अरे अम्मा हमार मान दिहिन ना भैया, अड़हरिया महारानी रे। अड़हरिया महारानी? हिंदुस्तान में यहाँ कौनो, हिंदुस्तान में कौनो। अरे काका, ई पहुड़े पहुड़े खेतवा में काहे चलत बा? अरे अम्मा हमार मान दिहिन ना भैया, अड़हरिया महारानी रे। अड़हरिया महारानी? हिंदुस्तान में यहाँ कौनो, हिंदुस्तान में कौनो देवी देवतन के कमी है? अड़हरिया महारानी पहली बार सुने नाम। अरे, वही है कौनो देवी देवता कहीं ना। हाँ। भैया हमार दर्शन करिहैं पहुड़े पहुड़े। तो वहाँ जाइत है। हाँ। हमहू राम जी के इच्छा, भगवान जी के कोप, और बूढ़ा के लहंगा, बुढ़ऊ के कंटोप, कौनो मेर दर्शनवा कइ लेई। अड़हरिया महारानी। महारानी के सुमिरा करो, कौनो सुमिरा करो, सुमिरा करो लड़के। जय हो अड़हरिया महारानी। पहुँचब हुआँ तक। बहुत देवी देवता तो तो ई कतरा दूर खेतहा रह जाए के का? अरे निकरी होइहैं कहूँ, अड़हरिया महारानी होइहैं। अड़हरी खेते में जाए के? अड़हरी खेते में जाए के। अच्छा, अच्छा। पहुड़े पहुड़े मानता रहा भैया। अच्छा, अच्छा, तो पहुड़े पहुड़े जाए के। जय अड़हरिया महारानी। ई सब बात है? हाँ। अच्छा। चली, दर्शन कर आई भैया, पहुँच जाब, आज तो पहुँच जाब। आज 3 दिन होइगा नहायन नाई है। 3 दिन से ऐसे चलते हो? हाँ, 3 दिन होइगा भैया। अच्छा, तब जाए के हियाँ पहुँचो है? हाँ। हमरा घर से चले हो, 3 दिन भवा तब हियाँ पहुँचो है? और कहूँ अड़हरी खेतवा नाई देखा। अरे हो देखो, तो बहुत बड़ी समस्या आई पड़ी। पहुड़े पहुड़े जाए। हाँ भैया। 3 दिन होइगा नहावा नाई है। हाँ। आस्ते आस्ते ले तो सब कोई भैया तो कहीं। अरे आस्ते आस्ते खवाओ भैया, अड़हरिया महारानी के पहुँचे, कुछ नशा पत्ती करे रहे तब मान दान सुनिए वो। हाँ, हाँ, लाई था, आस्ते आ जाई, लाई। जा भैया, आस्ते आस्ते लेके आओ। ए भैया, हाँ। वही तो ना होए वाला अड़हरिया महारानी। अरे लागत है भैया पहुँच गया है। हाँ, पहुँचे ही वाले हो। अड़हरिया माई की जय, अड़हरिया महारानी की जय। जय। अड़हरिया माई की अरे महारानी खुश है हमसे। अड़हरिया माई की जय। हाँ भैया, बालक खुश हैं हम तुझसे। हाँ। खुश हैं। तो आशीर्वाद दियो हो। खुश रहो बच्चा, खुश रहो तू, खुश रहो। पाप दुख सब कटी। तो बड़ी खतरनाक अड़हरिया महारानी है। अच्छा। हाँ बाबा। अरे काका, 3 दिन होइगा नहा। अरे पीछे लियो, मूड़ उड़ नाई है, कुछ गड़बड़ लागत है हम्मा। ना, अड़हरिया महारानी नहीं है। अरे पीछे लियो। सब ना कहा भाई, खाए के हमें दर्शन नहीं हुआ। महारानी माफ करियो। भैया पिछड़ जाओ, सही कहा था। तो मूड़ उड़ नहीं है, का बात है? ऐसे धार अम्मा खुश रही है तो ऐसे, ऐसे पेटे भरे खुश हो बच्चा, ऐसे, ऐसे। ई महारानी का कहा थी? महारानी हमरे ऊपर प्रसन्न ही भैया। अब लागत है दर्शन दिए भी। नहावा नहीं है, दर्शन आज हमें मिला है। अड़हरिया महारानी 3 दिन होइगा नहावा नहीं है, तो दर्शन के चक्कर में पेटे बोले घसरते आए हैं। ई का कहा तो मूर्ख, ई का, ई का, बहुत गलत हो। ई तो महारानी ना रिसियाओ, ना रिसियाओ महारानी। मनाओ महारानी का, मनाओ। ना रिसियाओ महारानी। अड़हरी माई की जय, अड़हरी माई की जय।